बोलो बोलो गणपति महाराज की जय। हे पंडित जी, एक बात ही जान लिहो, खूब नीक स्थापना करायो हमरे गणेश जी के। अरे, आप काहे परेशान होत हो देवी जी? देवी जी? हम तुम्हें देवी जी दिखाई परी थे? लागत है बोले में गलती होइ गए। देवी जी कम, राक्षसिन ज्यादा दिखाई परत है बुढ़िया। का भय पंडित जी, हमरे बतिया का जवाबवा नाई दिहो? इहे कही थे, पुजवा नीक के करवायो। आज अखिया के पट्टियो खोले के बा हमरे गणेश भगवान के। माता जी, पुजवा हम नीक के करवाइब, तू चिंता ना करो। जहाँ बैठी है वहीं आराम से मुंह बंद किहे बैठी रहो। ठीक है पंडित जी। तो जजमान, हाथ में दूब अच्छत ले लियो। ले लिहन पंडित जी, आगे बताओ। ओम गजानंदाय नमः, ओम गौरी पुत्राय नमः, ओम कलशाय नमः। और जोन दूब अच्छत लेहे हुओ कलशा पर चढ़ाए दियो। चढ़ाए दिहन पंडित जी, और आगे बताओ। अब अपने झोरी मा से 501 रुपया निकाल के चुप्पे से कलशा पर चढ़ाए दियो। कैसे कहत हो पंडित जी कि 501 रुपया चुप्पे से धई दियो, जब हमार तहार बात ही पहिलेन से भय रही कि जतरा दान दक्षिणा चढ़े वका लइ लिहो और 251 रुपया दइ दियो वका लइ लिहो, तो कैसे कहत हो कि 501 रुपया चुप्पे से धई दियो? अरे माता जी, ऊ हमरे मुँहा से गलती से निकल गए। हाँ। तो मुँहा से संभार के बोला करो पंडित जी। हाँ। मम्मी, हमें लड्डू खाए थे। भुखाई गयो तरा जल्दी, चिपाई मार के जहाँ बैठा तहाँ बैठा रहा। अबहीं पूजा भय ना पाठ भा, मम्मी हमें लड्डू खाए थे, मम्मी हमें लड्डू खाए थे। अब्बा उठा के बहाए दियो, ढमलिया जावा लड्डू यार के नहीं, वहीं जाए के लड्डू खाबो, नहीं चिपाई मार के बैठा रहा जहाँ बैठा है। चलो जजमान, अब खड़ा होइ जाओ। ऊ का करे पंडित जी? भगवान के आँखी के पट्टी खोले क है, अब उठी जाओ दोनों जजमान। लियो, लियो, उठी गए पंडित जी। खड़ा होई के दोनों जने टुकुर टुकुर हमार मुँहा ना ताको, जाओ गणेश जी के आँखी के पट्टी खोल दियो। खोल दिहन पंडित जी। अब आरती के समय होई गए जजमान, हाथ मा आरती के थाली उठाई लियो। अब गणेश भगवान के आरती होए जजमान। ठीक है पंडित जी। बोलो रिद्धि सिद्धि गणेश भगवान की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। एक दंत्री दयावंत्री चार भुजाधारी। माथे सिंदूर सोहे मूस की सवारी। अंधन को आँख देते कोढ़िन को काया। बाझन को पुत्र देते निर्धन को माया। हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। लड्डुअन के भोग लगे संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। बोलो गणपति बप्पा की जय। जजमान लोग, आरती तोरे सब ले लियो और प्रसाद सबका बांट दियो। मोटका दुलहिन, तोहरे दोनों जने आरतिया ले लियो, आ चिपाई मार के बैठ जाओ। अब बस सबका परसदवा दे देबू, सब परसदवा लेके अपने घरे चला जाए, केउ रुके नाही। हमरे गणेश भगवान का स्थापना भय है, तो ऐसे सुनो सराव रहे, बैठो दोनों जने, सब गावे बजावे जौने। ठीक है अम्मा। घर में पधारो गजानन जी, मेरे घर में पधारो। घर में पधारो गजानन जी, मेरे घर में पधारो। रिद्धि सिद्धि दिए मन राजा, मेरे घर में पधारो। रिद्धि सिद्धि दिए मन राजा, मेरे घर में पधारो। घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो मन राजा, मेरे घर में पधारो। रिद्धि सिद्धि दिए मन राजा, मेरे घर में पधारो। रिद्धि सिद्धि दिए मन राजा, मेरे घर में पधारो। पाँव में घुघुरू, हाथों में कंगना, आए गजानंद गौरी जी के अंगना। पाँव में घुघुरू, हाथों में कंगना, आए गजानंद गौरी जी के अंगना। मेरी गलियों में मेरे गलियों में मच गई धूम गजानन तेरे आने से, मेरे गलियों में मच गई धूम गजानन तेरे